हुर हम सारे के। खुलता ही नाहीं है। खुल गा, खुल गा। बुआ, ए, अगर कहूँ तू भैंसिया के पगहवा खोली ना, तोहार हम धोतिया खोल दिया। अब्बा तुम मुराही करबो तो लतियाई देब अब्बा तुमका, हाँ। देखो, पूरा भिंडी कियान जात है, हम्मे लागत है मन दवाई मारे के परी, नहीं तो एक्को भिंडी न बची। उज्जर उज्जर कवन किरवा उड़त है सारे। हे देखो, सड़ा जात है एकदम। हे, आज दिन मिला तुम्हें देखे के? काहे? कौनो दूसर दिन मिली तब देखबे का? मने आज राखी है, देखत ना हम तैयार होइ गए, तू अभी तैयारे नहीं भा हो। चलो ना। कहाँ चली? कहाँ राखी बांध जात है? अरे बांध जात है यार, अपने भैया के बुलाए लो, यहीं बांध दियो। अरे तो परसरिया वाला भुलाई गए, इतना मुनाफा मिलत रहा। ओ, कहो सही, यादे नाहीं रहा हमरे रे। एक काम कर, कपड़ा उपड़ा पैक किया से मार। पैक नाहीं करे, निकाल के रखी, चलो पहिर लियो। काहे? दुइ चार दिन रहा जाई तब आवा जाई ना। हाँ ठीक है, लेकिन पहिर लियो, दूसर बदल लियो। ई नाहीं ठीक है? नाहीं ठीक है। काहे न भिंडिया में यहाँ मार दे दवैया तब चली। अरे आयो तो मार्यो, दिमाग खराब है तोहार। और सुनो ई। का? तब की कितना कमावा गए रहा? तब की 10-10 हजार कमावा गए रहा। अब की कितना उम्मीद है? अरे अब की 15-20 हजार कमावा जाई। ये कैसे हो? अरे गौवा में और कुल होई गइन है ना भाई भतीजे। मने और पैदा होई गए? हाँ। ओहो, तोहरे सबके भौजाइन के बहुत लड़के पैदा होत हैं। अरे तो फायदा नहीं है। अरे फायदा तो बोए फुफ्फा के रही। तब का? चलो ठीक है, तैयार होई थे हम आए। हाँ, हाँ, चलो, नहीं तू ही रह जाबो, हमरे साथे चलो। हाय रे बाप, ई तो पानी एकदम कहर मचाए है, गांव गांव घर घर में घुसरा जात है। ओहो। काका जयराम। जयराम भैया जयराम। और बाबूलाल का हाल है? बढ़िया है, आपन बताओ। अरे भैया सब ठीक है, जौन कुछ कटे। यह समाचार देखत रहन बाबू ना, देखा तो पानी कितना कहर मचाए है। हाँ, हाँ, काहे ना। हाँ, बहा जात है पूरा गौवा गौवा। अरे चलो, भगवान की कृपा से सब सही हो जाई। तो और बताओ का हाल? ठीक है भैया, जौन कुछ ऊपर वाले के दया से कट जाए। तो रक्षाबंधन वंधन वाला कुछ तैयारी है? केस तैयारी बाबूलाल, जनते हो हमरे एको बहिन नाई ही, तब केस तैयारी बाबू? एको बहिन नाई ही? कहाँ ही? अब वो नहीं तोहरे बुआ ही, जनते हो के वादे चिरकाहे के बहिन, सुखा के बिटिया। हाँ, हाँ, ऊ तो बतिया तोहार सही है, लेकिन एक बात बताए दी थे काका। का? यार, बहुत ललचही लागत है। भैया, उनका ये बात ना करो, हमार मन नाई कहत कि उनसे हम राखी बनवाई। अगले साल देखो भैया आई, ठीक है, बान्हिन, हम 1000 रुपया दिए लागेन भाई। देखो, पटीदारी बहिन लागत है, हमार सगी तो होए ना कि ताकि तू हम घर द्वार लुटाई दी। हाँ, सही। अब 1000 दिहन कहत ही भैया, ई तो बात नाई है, हमें भैंस चाही। अब ई कौन बात हुए? भैंस चाही? हाँ, अब देखो, कहन चलो छोड़ो हटाओ, जस पटीदारी के बहिन वैसे हमार बहिन भाई भैंसियो हकाए दिहन, ठीक है। अब अबही उनका पेट नाई भरत, अब की पता नहीं का मांग लिए बाबू, तो वही दयु करे कि वही ना आवे, हमें राखी बांधे। हमें वो सब चीजिया छोड़ो काका, ई ना समझ में आवत है कि आखिर वो पूरे गाँव में का बांधत ही यार। हाँ, यहू बतिया सुनाई पड़त है बाबू, लालच, लालच। अरे चलो हम होई गए, हमरे बांध दियो, तोहार सगा भाई हो करे बांध दियो, अभी पूरे गाँव बांधे कौन तरीका होय भाई? बा, हमें ये सब आदत ना निक लागत है। हम तो काका बताए दी थे कि अब सुन पाएन जो कहूँ कि मैं आवत ही ना, तो हम घर और छोड़ के आए भाई जाओ। अइहें जरूर, तो पे हमहू व्यवस्था करता है, हम भागे जान जाओ। हाँ, तो हमहू अब घरे ना जाबे, जाई तो कहूँ अहरे पहरे। अरे भैया बाबूलाल, इतना राखी लेके आवत ही हो, पता नहीं 2 रुपया वाला लावत ही कि 10 रुपया वाला लावत ही, और सबसे 100 रुपया, 200 रुपया, 500 रुपया ऐसा मांगत ही मुँह खोल के। 100-200 पिछले सलिया देख्यो है, हमरे बप्पा के जेबिया से पूरा पर्सिया उठा ले गए रहे। हाय रे बाप, दयू बचावे यस बहिन बिटिया से भैया, वही ना आवे जौने ठीक है। हम तो काका घर वर सब छोड़ देबे यार, वो ना मिठाई लावे ना कुछ, बिस्कुट लेके आवत है यार। ए, कहूँ अगर पता पायो कि आवत है तो हमें पहले बताई दियो भैया। हाँ बिल्कुल बिल्कुल, जाई थे काका, हाँ? ठीक ठीक भैया, चलो। हाँ, ठीक। हमहू कहूँ व्यवस्था बनाई ली। हाँ, घरे रहबे तो बान्ही जरूर, अब की पता नहीं काव मांग बैठा, काव दिए परे, कुछ पता नहीं है। का होई गए? हाँ? तेलवे लागत है खतम होई गए यार। ओहो, इतनो कंजूसी नाई ठीक है। अरे 50 रुपए भराए ना, हम सोचे ना पार होई जाबे, बीच रस्ते में धोखा दे दीस। अब का हुई? अब का हुई, थोड़े दूर है, कोनो मेर लई चली थे। एक काम कर, ढकेल तो। के भगवान, ढकेल ओकेल के नहीं ले जाब, कोनो दिमाग लगाओ, थोड़े दूर है, पहुंच जावा जाई। अरे थोड़े ढकेलो, देखी तो। बा, बेइज्जती कराई देत हो, गाँव किनारे पहुँची ही। देख लियो, कौनो दिमाग लगाओ ई। रुक जाओ, रुक जाओ। चकवा म लगाई ली, चला जाई कम से कम 200 मीटर तक। तो कितना दूर बचा है? वह गउँवा देखात है। बैठ, बैठ, चकवा म ले चली। तुहूँ बहुत कंजूसिहा हयो। अरे यार, हम सोचन ना कि अब उधर से पैसा कौड़ी मिली तो टंकी फुल कराई लिया, भाई, पाए ना भराए। अब भराए लियो तो पैसा बच ना जात, वहर से बची जात। अरे चलो ठीक है, अब कौनो मेर तो चला ही। अरे बाप रे बाप, जौने बात का डर रहा, यहाँ पता है कि गाँव में यहाँ हमें हल्ला करे परी भैया। यह लंग से ना जाए, यह लंग से शॉर्टकट जाए कि जल्दी पहुँच जाए इनसे सबसे पहले। अरे कहाँ मर गयो सारे गाँव वाले? ए हे, नरजाए पूत, अब मर जाबो सार, आफत आवत है गाँव में, ठीक है? भाग के यार बाहर लुकाओ ना, रुपया पैसा सब धनछय होइ जाए। ए करिया हे, अरे आइ गया आफतवा, आइ गया, आइ गया, भागो भैया। कहाँ चला गया सब? ए टुकुली हे, अरे डेहरी ओहरी बनवा हो तो हम घुसरो ससरो नहीं कहे, आइ गया आफतवा, ठीक है? अरे भाग सारे, वका सब छोड़, भाग, भाग, भाग का फट दे, और हम गाँव जलाई जब तक। होठ रसीले तेरे होठ रसीले। हे काका, भागो, भागो, आफत आइ गा, भागो। अरे, का हुई रे सारे? आफतिया आइ गा। कहाँ? अरे, कहाँ जात हो यार? ये आइबो। का होई गा भैया? बुआ आवत ही, बुआ। अरे दादा, हम जानी हमार छपरवा फाट परा दादा। छपरवा ना फाट परा, भाग के कहूँ लुकाओ, ठीक है? अरे जाइत है, जाइत है हो। हमहू चली, और अबहीं बताई। हे। का हो? लाओ, पहले रहुला के बांध दे, तब चली। तो बांध देउ ना, आओ घर आओ। भाई, इनके घर के दिखाते ना है यार। अरे, होइ सकत है पिछवा होइहैं, तू ना जान पतो, पिछवा बैठत बैठत हिन। कहाँ पिछवा होइहैं, देखत ही ताला मारा है। अरे, आओ देख लिया जाए, पता नहीं कहाँ चली गईं। गाँव में सन्नाटा काहे है इतना? पता ना है, हम के जानी काहे सन्नाटा है। पच्छु टलवा आदमी वह ना दिखात है, तो हम कहेन कि उत्तर टलवा तो बांध दियो, तो इधर ताला मारा है। चाबी वाबी कहूँ धरे हो तो लाओ खोल के, चलो खाना पानी तो खावा जाए। बे, नाई है, हम तो कहत रहन कि चलो पहले लालटियन खिया बान्हि आवा जाए, वो होइहैं। लालटियन? हाँ। अब तब का करबो भाई, समय थोड़ी बर्बाद करे के, इधरिया कुल भागा है, पता ना है कहाँ है सारे। जानन ना हो काहे भागा हिन। का? वह हम जान गए हुए कि आइत है। तब तू फोन ना किहो ना केहू बताए, तब कैसे सारे जान गए कि फलानी आवत ही? कौन पता कौनो रास्तों में देख लिहे हुए तो। अरे आगा सच्ची ना मारो, के देख लिया होई। चलो पहले उधरिया बान्हि आओ लालटेन टलवा, तब फिर बतावा जाए। हाँ ठीक है। एक तो साला कलिहा पानी बरस दिस, तमाम गर्मी किहा है। बैठो यार, ये रे परत है एक एक आदमी कहिया राखी बांधे खरती। अरे तो पैसा नहीं मिली? हाँ, वही तो मेहनतिया किहा हन यार। हाँ। एक काम करो, का? मिठाई ठीक से रखियो, नहीं कहूँ गिर उर जाए। अरे नाई गिरी, पकड़े ही कसी के। तो हमहू पकड़ लो, नहीं तुहीं गिर जाबो मिठाई के सथवा सथवा। पकड़ो सही से। गिराब, नाई गिराब। तहार इतना बड़ा आतंक है यार, कौनो देखाते नाई है। हाँ, वह तो हमहू सोचित है। अरे दादा रे दादा। अंदर कैली। देखो यार, बान्हो लालटियन के, बड़ी देर होई गए। नाई है। गोहराओ। हे लालटियन भैया, लालटियन भैया। कहाँ है? कहूँ देखाते नाई है, पता नहीं कहाँ चला गए। भैया। एक काम करो, चलो वैसे देखो जहाँ भैंसिया बांधा। हाँ, चलो। ए, का? हमें लागत है कहूँ लुकान तो नाई है हो। पता नाई। एक काम करो, तू नदवा मइहाँ हेरो, हम भैंसे के पिछवा हेरी थे। तुहूँ पागल है, ओकरे पिछवा कहाँ है? अरे, लालटेनवा हुए कहूँ भी घुसर सकत है। सांप जानो ओका सांप। भैंसिया के ना चौकाओ। मर कही ही रे। तब का? सारे कहूँ नजर न पड़ जाए यहीं दादा। हिया, वहाँ देख लालटेनवा बैठा है। हाँ, वनही तो हुए। चुप्पे से चलो। सार लुकान है हो। हाँ, ठीक है, चलो, नहीं तो भाग जइहें। सब तोहरे दहशत हुए। आओ, आराम से आओ। जात हैं, जात हैं, कुल लागत है देख नाहीं पाइन हमें। जाओ, जाओ, जाओ। रहे दियो, तब बताई ने सार का। गए, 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 कुल गए। हाँ, देखाते नाहीं कुल। अब निकसी हमार काम होइ गए। लुकाए जा, लुकाए जा। चल। हे भइया, हरियन कहाँ? बहिनी पाए लगी, कब आयु तू? खुश रहो भइया, तोहरे इंतजार में खड़ी रहेन। जय राम। जय राम, जय राम। अरे, लकड़ी निकारत रहेन, खाना बनावे के नाहीं रहा, तो हम कहेन निकाल लीहिन, धइ दी थे कि पानी वानी बरसे तो भीगे ना भइया। कहाँ, हमार लकड़िया देखाते ना है भइया। अरे बहिनी, का धरा है, देखो। भीज उज गए है। तो कहाँ रह्यो? अरे चलो, रखिया बांधे आही, चलो घरा। चलो, चलो। तोहरा सब भाग रहा तो घर कुरिया छोड़ के, हमें सबका हियरे के परत है। नहीं बाबू, जब आफत फाट पड़े तो भागे के पड़ता है बाबू। का भाई, कोनो दिक्कत होई का है? नहीं, नहीं, पापी पेट बाबू, आफती नहीं होत है तो लकड़ी के चक्कर में भागे के पड़त है। अच्छा, चलो, कोनो बात नहीं, रखिया बनवाई दियो। बैठो भइया, बैठो। अरे बैठे तो हईन है। अरे दादा हो। सीधा बैठो, बाहर के यहाँ बैठो सही से। ए बहिनी। का हो भइया? ई कुल बान्हो आन्हो ना, हमें दिक्कत होइ जात है। कवन दिक्कत होइ जात है राखी बांधे? अरे हमरे ऐसे जवन है एलर्जी होइ जात है। अरे भइया, भाई बहन का प्यार हुआ, तुहूँ बतावत हो। अरे अभी भाई बहन के प्यार होए कि जान जाओ नवा बुखार होए। ई का बात करत हो? भइया, हमें तकलीफ होइ जात है तो हमरे लिए बुखार है ना। कवन तकलीफ होइ जात है? अब जौन सगुन साइत हुआ तो का तो करे के परी। हे भइया, अब की छेना लइके आए हैं। अरे ना बहिनी, छेना से तो हमें बहुत बड़ा एलर्जी है। ज्यादा मीठ ना है भइया। तू मनबो नाई बिना जान जाओ राखी बांधे। लाओ रखिया, लाओ बांधी भइया के। इम धई दिहरन तोहरे। अरे रहाई दियो। अरे लाओ भइया, का पकड़ो। छटकत हो तू? तू झूठा अच्छा। परेशान हो। रहाई दो, रहाई दो, बन्हाई ली थे, बन्हाई ली थे। हाँ, तो बन्हाओ। जाओ भइया, हेरत हेरत जू कचाई के तब से हम हेरी थे। अरे तब जब कोई ना है बनावे खोए वाला तब का करी? रहाई दो, रहाई दो, कुल रहाई दो। अरे ऐसा तो ना नहीं, रहाई दो, रहाई दो बहिनी, कुल रहाई दो, होई गए, होई गए तोहार वाली अब। लाओ भइया, पैसा लाओ। पैसा? तब? हाँ, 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 पैसा धरे रहन, धरे रहन, लेकिन कहूँ धई दिहन, भूल गएन है, हेरे के परी। अरे भइया, कहाँ धई दियो? थैलियन धरे रहत रहो हमेशा। थैली में नाई है, कहूँ धई दिहन है, भुलाई गएन है, हेर लाई हम। अरे नाही देखात तो है या का रुपयवा देखात है? ऐसी नाई है, ऐसी डब्बी है, ऐसी खाली डब्बी अरे है। का झूठ बोलत हो? ये काम कर रे ला। नाई है बहिनी, देख लो, हम तुझसे झूठ बोलत, देखो। यह देखो रखे है। निकार पैसा यार, तू झूठ बोलत हो, बुढ़ाई गयो, शर्म नाई लागत है तोहरे। दियो पैसा, राखी बांधी से हो, देखो का पैसवा नाई देते। हेलो, 500 रुपया लियो, और जेबिया में परा रहा, ध्यान नाई दिहन है हम। हे भइया, तोहरे खिया पहिले बाने ना 500 नाई और दे दियो। तो बहिनी अब नाई है तो बताओ, घर कुरिया बेच दी। मने इतना दूर से आए ना, 500 दिए थे हो। अरे झूठ बोलत है रे, और रखे हैं। नाई है। इतना गड्डिये रखे हैं। अरे कर्जा, कर्जा लाने, कर्जा अरे ला। ना ठिकाई यस, यस ठिकाबे ना करी। ते कितना है? 5000 है। 5000? हाँ। बहुत जल्दी गिन लिया थी। तब का गिने नहीं, याद रखो, 5000 है। तब ठीक है, और का? भाई, तोहारी आदत ठीक नाहीं लागत। कर्जा रुपया कोही का दिए खातिर लाए रहन भइया। हे, पहले चांस में। अरे ठीक है, कौनो दिक्कत ना है। अब चला जात है ना, और केहू के यहाँ बांधा जाए। नहीं तो मिठाइया खाए लो भइया, खाए लियो। नहीं, हम नहीं खा बहिनी। चलो, चलो, अब दूसरे घरे। ई बताओ, हम कोयन ना बाली तो ना बाली जाए? तो का हम सब तैयार रही थे, काट के लाई थे, धरी थे, दिन भर तू खाली टहरत हो बस। हाँ, हम टहरी थे ना, बहलपन घत अपना घूमत हो दिन रात और बतावत हो हम्मे। और सुनो, आज रक्षाबंधन है, नहाए धोए लियो और बहिनी आवत होइहैं, बनवाए लियो रक्षाबंधन। तो रक्षाबंधन बनवाए लियो, ओकरे लिए पैसा वैसा चाही दिए खातिर। तो पैसा तू का दिए के पड़ी, हम दियब ना। अरे तो बनवाइबे हम तो दियबे हम ना। ठीक है भाई, दिहा दीता 100-50, तू का फटाफट लगाओ। हाँ, ठीक है, ठीक है। बात ज्यादा ना करो। ओए, का हुआ? अरे भैया, ये कोयर बालर रहे। अरे, एका सब छोड़ो, ठीक है, बहुत बड़ा आफत आवत है। कवन आफत आई गे भैया? आफत आई नाई के, गौवा में है, जान लो, घुसर गवा, बुआ आवत ही, बुआ। अरे बाप, अरे भैया, उनका दहशत चलत है पूरे गौवा में यहाँ। हाँ, तो दहशत चलत ना है, एका सब छोड़ छाड़ दो, बादी में हाँ बाले हो, अब भाग, भाग यार उधर लुकाओ। हे चार्जर, भागो ऐसे से भैया, ऐसी खड़ा काहे हो? बढ़िया अड्डा हेर ले है ना बुआ, हम हियाँ हेरे ना पाई। ऊपर से खाली ढक्कन बंद कैली बस। हाँ, चाहे जितना हेरे परेशान हो जाए, लेकिन हमें पाए ना सकत ही। देखत हो, घर में केहू देखाते नहीं, लागत है इहो कहूँ चला गवा है। घर दुआर छोड़े पता नहीं कहाँ कुल भाग हैं। अब राखी बांधे के टाइम अब खतम होइ जाई, तब दिक्कत होई बादी में यहाँ। दरवाजवा खुला है लेकिन। बाबूलाल! गोहराओ, देखो नहीं तो बादी में यहाँ कहिहैं कि हमरे रखिए नहीं बांधिन। हे बाबूलाल, अरे बुआ आई तोहार। नहीं सुनिए का हो? पता नहीं, देखत है, चलिए अंदर देखी का। चलो देखो, अपने घर दुआर हुए तब कौन शर्म। मिठाई आई, मिठाई। आओ। देखत है, कहूँ देखाते नहीं है। बाबूलाल, हे बाबूलाल, फुफ्फा आए भैया। हुआ तब तो कहूँ बोला है। हे बाबूलाल। चढ़ो लोग, सुनाई तू ही आओ। सथवे गोहराओ। बाबूलाल, ए बाबूलाल। कहूँ दुकान तो नाई है? हाँ, हो सकत है लालटेन खत्म हो, दुकान में हुए। देख, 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 कहाँ है साहब? ई बाबूलाल पता नहीं का रखे रहा था रास्ता में। काहे के यहाँ मारत हो यार? होइ सका कोनो कीमती सामान रखे हुए। इनमें एकदम का कीमती सामान है। अरे साइड में रखे दी थे, परेशान ना हो झूठे तू। अरे भगवान हो, ई देख लियो। ए, फूफा नमस्ते। खुश रहा, खुश रहा भैया। और का हाल है? बढ़िया, नमस्ते बुआ। नमस्ते, नमस्ते। एम्मे काहे बैठा रहे भैया? कुछ ना, उ काटी सब उखड़ गए रहा तो पेंच मारत रहे। पेंच मारत रहे हो कि दरबा बनाए के अंडा दियत रहे हो? हमें लागत है कुछ बात ऐसे। नहीं, काटी निकल गए रहा। आओ, आओ, आओ। आओ, ये हम राखी बांधी था तोहरे लोग लुकात हो। लुकात ना रहन बुआ। लालटेनो लुकान नहीं ऐसा है। हाँ, तो हो सकत है उन्हें वो लुकाए, लेकिन हम का करे लुकाई भाई? तो ला बांधी रखिया। का बुआ, तू राखी राखी परेशान, देखो फूफा यह है। अब देखो का, मने इतना दूर से राखी बांधे आवा गा है, तब मने तहार को राखी तुमका ना बांधे हो? अब तहार बप्पा है ये ना है, सऊदी दुबई है, तो उन्हें बांधे जाए। देखो बात ये है फूफा ना कि कवन बात है? अब बुआ मिठाई लाई ना हुई। अरे अब की लाई मिली केक। बुआ देखो, तोहार चेहरवा फुफ्फा के देख के ना, मिली केक के आशा कोई कहीं ना आ सकत है, और जे करे जे चूतिए है। ओहो, हम तो छियाना लइबे रहे, लेकिन तहार बुआ कहिन कि बाबूलाल का मिली केक ज्यादा पसंद है, तो मिली केक लिहा चली कि नाहीं हो? हाँ, ये तो बताए रहे हैं। गाँव में और सबका बांध आयो? तब का? अब बांधे जात है, जे मिलत है मौके पे, यहाँ खेते खरिहाने काम है, सब यहाँ वहाँ निकला रहत है। ला बांध, ला उ ला। नाहीं बुआ, तो हमरे रुपया पैसा ना है बुआ। तुमका के रुपया पैसा मांगत है? ला बांधी। ई हमें चूतिया ना बनाओ बुआ, हम जानित है, अब बांधे के बाद में मंगबो। और हमरे रुपया, फुफ्फा कसम से बताइत है, जहर खाए पैसा ना। ओहो। हमें पैसा ना चाहिए, ला बांधी पहले। नाहीं बुआ, ई ऐसे ना हो पाई। अनर्थ वाली बात ना करो भैया, तू जहर खाई लेबो तब बुआ तोहरे जौन 1500 पावत ही हम साल ओका कहाँ पइहैं? तब वह तो बात है कि हमरे पैसा अब की ना है बुआ। अरे लाओ बांधी, कौनो दिक्कत ना बुआ। लइबो? अरे तू बनवाओ भैया, रखिया काहे नहीं बनवावत हो? अब पैसा मंगो यार, तो पैसा ना है बुआ हमरे। कहाँ पैसा मांगी था, लाओ बांधी। ई ना हो भाई, कुल मिला पकड़ो हो, ये ना बांधी। पकड़ो नाही, और दूसरा नंबर तोहरे मिठाई ना लाए हो। अरे मिठाइया लाई मिली के बताएं तो। आज तक तोहरे मिठाई लेके ना आए हो, वह बिस्कुट लाए हो, चूतिया बनावे खातिर डब्बा रखावत हो। ए भगवान, अब देखो निकारत तब, लाओ हम ना बांधी। बनवाए। दहिना कवन हुआ? या ई नाहीं हुआ, ई हुआ, ई। अरे तू बन्होई अरे यार, फूफा जबरदस्ती बन्होइबो यार। बांध दे। रुक जा। फूफा हम गरियाए के जुड़ता है। बांध, बांध। ना, हमार चूड़िया में। अरे। बांध, बांध। दुइ हड्डी का आदमी है, कितना ये छटकिहैं। ए फूफा, गरियाए जब अब हमरा पैसा में ना है। अरे तोहरे पैसा है, के मांगत है पैसा? चलो बांध दे, चलो। होइगा? हाँ, उठा। चल। अरे मिठाइया खवाई था भैया। रुक जा, मिठाइया खवावे परी है। ते इधरिया हो तो, इधरिया हो। मिठाई खा, मिठाई। मिठाई बहुत नीक लाइबे के हुए तोहरे, या तो खड़ा वाला उठाए लाए हुए बतियान बतियान। देहो खवाओ। यह देख। मिली के कवा हुए भैया? हम जानत रहन तोहरन के मिठाई ना आटी है, बिस्कुट लेके आइबो, हम ना खाबे, बक। ये बिस्कुट हुआ है, बिस्कुट हुआ है। तब का हुआ? ये में क्रीम लाग दिया, दिया। नहीं तो तुही खाई लेवे, इन्हें खवाई दो, हम ना खाबे। अरे। अरे, बड़ा नीक लागी भैया, सोन सोन लागत है। ना तो तुही खा, तू का सोन लागे, हम ना खाबे। सुनो, सुनो बाबूलाल, मिठाई मीठ होत है ना? उ चाहे जौन होए यार फूफा, हम ना खाबे। तो यहाँ खाओ। बा, हम ना खाबे। पकड़ एक परी तब खाई है, अस ना खाई हम। उकर। लियो। हुर, हुर सारे मुँह, हुर। हुर। फूफा छोड़ दियो। कई ठो खवाई रे? अरे एक ठो खवाए ना। अरे एक ठो और खवाओ ना, पैसवा कम बनी। हले, हले, हले। हमरे पैसवा ना आया है। हुर हम सारे के। फुफ्फा, हमें पैसा, पैसा है ना। अरे पैसा अब्बे निकरी, परेशान ना हो। पैसा। होइगा? हाँ, होइगा। पैसा ला, पैसा। दियो, पैसा दियो भैया। रुक जा फूफा। रुक ना जाए, पैसा लाओ। अरे उधरिया देखे रहे, नहीं छटक के भाग ली। हाँ, हम जाने थे, बहुत छटकत है। लाओ पैसवा। पसीना आई गए हो। वो हरियन तो ना ताको देखो, जाए ना। निकाले ना जाए देते हैं फूफा। कहाँ रखे हो तुम? का? जबियन तो रखे हो। का जबी? अरे आजकल का लौंडे सब जबिया में रखा था पैसा, कहाँ बाहर भीतर रखा था हो? फूफा बाते वही कुर्सिया पे यहाँ रखा है, रुक जाओ। नहीं, नहीं, भैया, चूतिया ना बनाओ तुम, हम जानित है। ऐसा अगले साल जबियम ना है बुआ, हमरे पैसा तोहरे मनबो। रुक जा। हम रुपया बताए ना, हमरे ना है तो हम दे ना पाए। हम दिए ना 1 रुपया। रुक जा, रुक जा। पकड़े, ओ कर तू, हेर, हेर, जबियम हेर। ए फूफा सारे। हेर जल्दी। ए बुआ। अरे दादा। कितना है रे? अरे फूफा, छोड़ दियो। निकाल, निकाल जल्दी। निकल गए। हे बुआ, बहुत बुरा अब्बा गरियाई बप्पा। अब्बा बहुत बुरा गरियाई बप्पा। अब बैठो, अब का, जब निकाल बुआ तोहरे तब का। अरे कुल रुपए, अरे दाद। हम चली सब तो आओ। चल, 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 जल्दी निकाल, निकाल। हे फूफा सारे, अरे लइ गए, नाश कइ दी हमार। तोरे अम्मा के पाए लागी, बैठो तो बताई। अरे 14,000 रहे सारू। अब कही थे, कही थे कि तोरे अम्मा के पाए लगी ना करे पड़े हम्मे। बैठ सही से, बैठ सारे। मिठाइया रख गए ना आए। कहाँ रख दियो? वही रखा है, खाए लिहो। अरे तू दिमाग ना खराब कर। 14,000 लेके चली गई, जैसे यहाँ कमाई के धई गई ना। खोपड़ी खराब किहा है। एक तो बिस्कुट लाए खवइहा, ओकरे बाद में रुपया लेके जबरदस्ती चली जाए। बहुत मूड खराब किहा है सत भतरौ। नहके में कर्जा रुपया आज के दिने लायन रहा दादा, ना धरे होइत ना लई जात। काका हो, तो फिर आइ गयो बैठ के वैसी, जाग लुकाए जाओ, ना पहुँच जाए तो नोच डरिहैं। दो मर्दे, अब काव बताई भैया, कुकुरो नियत कुल सूंघत सूंघत पहुँच गए, लुकान रहन भैया। तब तो नोचिन। लई गए 5,000 जबरदस्ती भैया, अरे जबरदस्ती जेबिया में से निकाल लई गए। तो वह तो जबरदस्ती लेके गया है और तू हमें बझाए दिहो। ई कौन बात करत हो यार बाबूलाल? अब कौन बात करी थे यार काका, तू बताए दिहो कि बाबूलाल घर में है। मने हम का करे बताओ जब यार, हमें कौन गर्ज फाटा परत है? बे यार, जब रक्षाबंधन बांध के गई, 3 रुपए के लेके आवत ही, 15,000 लेके गई। 15,000? तब और का? तब ससुर जानत हो तो का करे इतना रुपया जेबे में धरे रहे? अरे हम तो कर्जा ले आए, हमें पता ही नहीं रहा कि हेर लेहे कुल हम्मे। अरे यार, वह मशीनिया के जौन बोरिंगिया करावे रहा, वही पैसवा अब दिए जाए रहा। अब मिटेओ, मिटेओ, ई जब तक आफत रही, ई नहकन त्योहार आवत है, हम तो कही थे। अरे यार, त्योहार ठीक है, लेकिन ई मनइवे नहीं ठीक है। ओका सारे बताओ, भैंसवा के यहाँ पकड़ हमें दबाए रहा, मुँह में बिस्कुट हुर हुर खवावत। हम्मे तो कहत रही कि छियाना लायन है भैया। छियाना नहीं, पाँचों राज रखा है, डब्बवा देखावत है कुल, वही में वही क्रीमिया वाला बिस्कुट रखे हैं। भले कहो हम नाई खाएन, हम कहन भैया हमरे बीमारी है, हम नाई खाबे। हाँ तो बढ़िया किया जौन नाई खाए, नहीं तो ऐसे उछिन हो जाते, 10,000 तो ले जाते। चलो भैया, अब छुट्टी पायो तुहूँ, छुट्टी पाएन हमहूँ, एका ले जाओ कहूँ खूँटी पे टांग दियो ऐसे। खूँटी पे का टांग दी, बहुत मूड खराब होइ गवा है काका, बताए दीत है। अगले साल से ना गउँवा छोड़ दीन जाई। गउँवा का छोड़ दिया जाई, उनके भाईवा बताओ, बपवा नाहीं बोल पावत है कि गाँव भरे में बहिनी न बान्हो। पूरे गाँव में है, पूरे गाँव वालन के बान्हत है। आदत खराब ही ना, का करे, मुँहे लाग गए है रुपया। अब कह देबे तो अब तुहूँ बुरा लाग जाई। हमें का लाग जाई हो? 70 घर छुछुआत ही। अब तोहार बहिन हुए तो बुरा ना लागी? अरे हमार कैसे यार, हमार तो मानी मानक हुए। अरे मानी मानक हुए, लेकिन हुए तो। जाओ बाबूलाल, जाओ, खोपड़ी ना खराब करो यार, 5000 कर्जा लाए रहन, हमें टेंशन पकड़े है भैया, जाओ बताई, मूड ना चाटो हमार। कम से कम 50,000 का बजट बना के तब जाई, दुइ जन का मिला के 20,000 लइ गए। दादा रे दादा, ई मेर के जबरदस्ती छोरत हैं कुल। चार्जर? हाँ भैया। अरे देखो, आफत के पुड़िया आवत तो नाहीं बुआ? ना आवत ही, लेकिन बैठा रहो। बस बस, लुकान लो। देखत हो चार्जर, वो घरा क्यों ना आई है? ये कुल कहाँ चला जात है घरा छोड़ के? खटिया कौन कौन लेटा है? लेटा है? तब? आराम से, आराम से। यह लियो। ये कुल लुकात काहे रखिया बनवावे से, हम ना समझ पाइत है। बैठो। का बात है भैया, तबीयत खराब है? हे भैया। बुआ, तबीयतवे खराब है। बुआ से नमस्ते नाई करे हो। अरे बुआ नमस्ते, फूफा नमस्ते। खुश रहा भैया, खुश रहा। इधर ही आ बैठो तू। सही से बैठो, सही बैठो, साहब। भागो ना, रखिया बांधे आ हई। अरे बुआ, हम कहत रहे ना, मही बहिनी हमरे नाई बांधिस ना, तो मही हम नाई बनवाइबे। अरे हमसे बनवाई लियो तो जानो बहिनी से बनवाई लियो। ना बुआ, हम पहले अपने बहिनी से बनवाई थे, तब तुमसे बनवाई थे, जानत ही अगले सलिया। हे चार्जर, धान वान ज्यादा पैदा भय असो कहो। हाँ रे फूफा, पप्पा से उठो ये रे। वो गोहूँ हुए, गोहूँ। अरे गोहूँ हुए, खराब थोड़ी होई जाई हो, परेशान अरे फूफा, अनाज पर नाई बैठा जात है। आए हो? बा कहाई दे का? अरे पुराने जमाना लइके तू चलत हो। ला हम बांधी रखिया। अब ई बतिया बताओ, अकय भैवा कहाँ गए? वो गए है बजारी बुआ। का करे सही बताओ, नहीं तो मारब। अरे बुआ, सही बताई तो गए सब्जी लावे। देख लो, ई झूठ बोलत है। अरे तू एकरे बान्हो यार, अब्बे अइबे करी है। देखो बुआ, मही हम बनवाइबे ना। हरामी नहीं के, काहे नहीं बनवाइबे? काहे नहीं बनवाइबे? लाओ हाथ, लाओ। आवे परी हम्मा वैसे। आओ नहीं तो बनवाई नहीं। तू उधर या हो तो बताई। तू इधर आओ, हियाँ आओ, इधर आओ। ए फूफा, अब्बा जब कही थे ना आए बनवाइबे तब कहाँ यार? ये आओ, नौटंकी ना बताओ, बान्हो हो। बान्हो। हाँ, हरामी हिन के। अरे, का बताई? गलत होइगा, बायम बान्हत हुए, मन बान्हो। देखा तो कुल जबरदस्ती करत हिन, का करी? ले बान्हो। बनवई है ना है, नखड़ा देखावत है। चलो, अब यहाँ बैठो, मिठाई खाओ। सही बैठ। ले, मिठाई खा। अब खाबो, इतना प्यार से बुआ मिठाई खवावत ही। कौन मिठाई हुआ? वाह लियो, देख लियो, कहन नहा कि अब पार्ले जी लइ लो, वो पसंद आई तब तो कहो क्रीम वाला चाहिए हमरे भतीजवन खरती। अरे लावा रहा तो कम से कम छेना वाना लावे के चाही। पैसा ला, पैसा। केस पैसा? रखिया जौन बान्हन है। हमरे रुपया रुपया ना आए है। अकया भैया कहाँ गए, ओका बताओ। जब कहे तब बाजारी गए, तब झूठे तो है। बताओ नहीं मारब, बताओ। ला पैसा ला। हमरे लगे पैसा ना है बुआ। तब केकरे लगे है? मने बान्हन तोहरे तब दी किए। भैया हमरे लेके गवा है बाजारी। तो कहाँ गया है? अब कही तो बाजारी गवा, पूछे थी कहाँ गवा है, देखो पागल। पागल है, पागल है। का करिए ना बताओ ई? ए चार्जरवा, बनवाई ले रखिया, नाटक ना कर। यह के बोल? या कुंटल के फुफौ लदा है, कहे ना कमर टूटा जा। ए, भतीजा साहेब हुए तोरे, आओ, आओ, बैठो, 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 खड़ा हो। थोड़ा देर बर्दाश्त नहीं कैसे कर रहे हो? ते चलो हो। अरे हम कहन एक्सरसाइज होई गए तो उठ परी। तो तोहरे ऊपर हम बैठा रहे हो। नहीं, बोझ लदा रहे हो। अभी तो कहत रहा कि वो रखे हन धान, का बताओ रहे हो? गोहूँ बतावत रहे। हाँ, गोहूँ। अरे वो झूठ बोलत। काहे का कुछ कहत हो? वो एक्सरसाइज हम कर रहे हैं, कमर मजबूत करे खातिर। चलो, कमर मजबूत होइगा। ये लाओ, रक्षाबंधन बांधी। ठीक है, अब ओकरे बांधे तो हमरे का बनबो? अबे तू मारा जाबो भैया, मारा गया है। अरे बुआ, ओकरे बारी छोट मोट रहा। हले, या हते हमरे लगा है, तू कहाँ हेरत ही? और भाई, बहिनी नाय आई ना भाई, वो नाय बाने, तू का पहले बनबो? अरे, हम बान्ह दी पहले, अब बहिनी अइहैं तो बन्हाई लियो, लाओ। रहाई दो, कहाँ झूठ है? लो, कछुआए हो तोहरे लोग। ये लो। अरे बुआ, हम मारे सकत ही, का गुस्सात हो? दे हाथ। अब ओकरे बान्हे तो हमरे का बनबो? यो लइबो। सीध कायदे से बनवा लियो, नहीं बुआ लतिया डरिहैं, बहुत मारिनी हम्मै। तू कछुआ ढारे तोहरे लोग अबकी हमार। लियो। मिठाइया खवाई दियो। ले खा। ई का हुआ? मिठाई हुए और का, और का हुए? अब लाओ। का लाओ? अरे सबसे पैसा लिया पाओ। ई कमाए माए नाहीं जाते से कौनो दूसर सामान ले लियो भाई, जौन एकरे पास हुए। ई का फुफ्फा? हे, ई भैंस राखत है, कमाए नाहीं जात है। खत्म। तो भैंसिया ले लियो, का करबो पैसा लेके? सब पैसा तो दीन ही। और इनके दुई जने है। हाँ, इनके दोनों जन के मिला के भैंसिया ले लियो। हे, देखो का व्यवस्था बनाए ही। हमरे कौनो में सरैया बाजार से भैंस लेके आयन और भैंस पर जुगाड़ लगाए हैं। भैंसे एक ठो दियो। हे, हे। 3 रुपया के राखी बांध के 5 रुपया के बिस्कुट आठ भवा लियो, 50 ले लियो। दे दे, दे दे, दे दे। अब्बा, तू बहुत बोला था। ना, भैंस दे हैं। अच्छा, छोड़, 100 रुपया दे दे, ले लो बस। 100 रुपया ले ली, 100 रुपया ले ली। भैंसिया महंग लागत है तो पड़ी वहकाए दियो, ज्यादा परपंच ना करो। ए फूफा, लियो मुंह बंद करो, यार। कमला खाओ। आ, कमली कमला हम ना खाई थे, अपने लगे रखो। ए बुआ, एक काम करो, हले 50 तो रहे दे, हम दिया देता, छोड़। हमें पैसा ना चाही, भैंसिया चाही, बस। हलो बुआ, 500 रुपया, अब नाटक ना करो। हलो। चलो ठीक है, अबकी भैंस दे दो, दुई बार आए रक्षाबंधन तोरे लोग के फ्री में बांध दिया। अरे तू उठो, ये कुल ऐसे ना दे, जबरदस्ती करबो तब्बे दे। अब देख ले तोरे करकच कह दियो दादा, वहीं बाबूलाल और लालटियन हंसी खुशी से पैसा दे दिहिन ही। 14,000 बाबूलाल दिहिन और 5,000 लालटियन दिहिन, और तोरे सब कचाहिन कह डारे यार। चलो भैंस खोलो इनके। तो लालटियन का बहिन ना हुआ? अरे तो लालटियन का बहिन हुआ, तहार बुआ ना हुआ? अरे बुआ हुआ तो 100-500 रुपया दीन जाता है, अब काव दे दीन जाए? अब पड़ीवा खोल लियो, भैंसिया रहाई दियो दान। अरे ये जुलुम ना करो बुआ, ए। आओ, जुलुम मुलुम ना आई। ए बुआ, अगर तू अगले बार ले जाओ। अरे तू शांति मार के बैठो, आओ, हकवाई दे चार पाँच। ए बुआ, क्या जरा जरूरत बताई? खोलो। मिठइया का लिया हो, अंतिम घर रहा, दे दो, लियो। खाए लियो भैया। ए फूफा, ऐसन जुलुम ना करो। अरे हमरे गरीब आदमी हन फूफा। तू मिठइया धइ के आओ तो बताई, धइ के आओ, तुरंत धइ के आओ। अरे कौनो में सरैया बाजार से लाए नहीं पड़ियवा कहिया। तू खोलो, अंचिन मारा थी, देखो भागत ही। अरे का बुआ। बताई दी। अरे ये जुलुम ना करो। कवन जुलुम करी था? तार खेत लिखाए लेथी भैया। अरे बाबू, तो राखी बनवाई, 100-200 रुपया होता है, 1000 रुपया ले लो और का हो। खुलता ही ना आई है। अच्छा, खुलेगा, ए, खुलेगा। बुआ, ए, अगर कहूँ तू भैंसिया के पगहवा खोली ना, तो हार हम धोतिया खोल दिया। अब्बा, तुम मुराही करबो तो लतियाई देब अब्बा तुमका, हाँ। तू लई चलो यार, ये हाँ, तुम का? ज्यादा है। कुल भाग जाए अब्बा हरियन से। लई चलो, लई चलो। खत्म।